हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा मैं फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसे बाटें, कमेंट में ज़रूर बताइए। ऐसे आशा करते सब बहुत अच्छा होइहैं। तो हम आप सबका देखावा चलते, आज हमरे गुन्नू के पापा मीठा समोसा बनावत बाटेन घरे, वीडियो शूट करे ना आगा बाटेन। तो घरे बैठे रहेन तो हमके मीठा समोसा बनाए डाला, तो उहे सब मीठा समोसा बनावत बाटे। तो हम आप सबका देखावते कि कैसे मीठा समोसा बनवत हैं। तो भैया रे, आप सब देखत होइहैं इधर गुन्नू के पापा हमरे मीठा समोसा बनावत बाटेन। आज वीडियो शूट ना करे गएन तो कहेन कि काव बनाई हम, तो हाँ, हो तो बना ले। तो हमके मीठा समोसा बनाए डाला, तो आज उहे मीठा समोसा बनावत बाटेन। इतना बनाए के रखे बाटेन, अब इतना बनावे के बा। और जौन ओकरे अंदर, समोसा के अंदर भरा जात, ओका मसाला वा कराही में बनाए के रखे बाटेन। गुन्नू, का बना रहे हो? का बना रहे हो? समोसा? कौन खाएगा? हैं? खुद ही खा लोगे? यार, बना बना दे रहे हैं यार। तोरे पापा बना लेथन गुन्नू। कहाँ बनाए पावत बाटेन तोरे पापा? नीक नीक बनाई ना पावत बाटेन। कहाँ बना लेत बाटेन? कैसे बेलत बाटेन? देखा, नीक के बेलिन ना पावत बाटेन। लाइट आ गई है, लाइट। के पगलुआ गुन्नू? तो चक्कू ले लेता, हाँ। और आज कपड़वा कौन पहले आ बिटिया तू? कपड़ो के लाइस गुन्नू? तेज से बोला। बन्ना मौसी लाइन है? और मंगउबू? कैसे नाचा तू? नाच के देखाओ एक दाईं देखी। नाचा ता? रहा दा, फिर मंगउबो ना करब, बन्ना मौसी के लगे फोनवे ना करब हम। कैसे नाचत रहू? देख, कूद के देखावा एक दाईं। आ? खाना खाबू तो नचबू? तो समोसो बनावत की नाच दा तनी के। हैं? खाना ना खाए का, जौन इतना मजे मजे बोलत बाटू? हैं? एको गिरी के, एको भरबो करत तो ऐसन काट काट रखत बाटू बस। हलवाई महाराज जुट गया बाटेन बनावे में। बोलो गुन्नू। गुन्नू। हाँ, ढेर के बना लू, बोला, बहु लोग बोला। हेलो दोस्तों, नमस्ते। आज सबका स्वागत है हमारे ब्लॉग में। ना, बोलते ना है। बोलो। आप सबका स्वागत है हमारे ब्लॉग में। बोलो। आ जाओ हमारे घर, समोसा खा जाओ। आ जाओ मेरे घर, समोसा खा जाओ। मुँह देख के बोला तो बुलाओ, कहता, "आ जाओ हमारे घर, समोसा खा जाओ।" आओ मेरे घर में, समोसा खा जाओ। कहाँ है तुम्हारा घर? ये। बताओ, तुम्हारे गांव क्या नाम है? मेरे पापा के गांव में वो नाम है। का? पापा। तुम्हारे गांव का नाम बताओ। गांव। हैं? गांव, ये काट के ना। महुआए। महुआए। का नाम है? महुआए। हाँ, तुम्हारे पापा का क्या नाम है? पापा सूरज। मम्मा का क्या नाम है? मम्मा पापा। मम्मा का क्या नाम है बताओ? मम्मी। नहीं। है। तुम नहीं जानती हो का मम्मा का नाम? हैं? नहीं जानती? सही में? गंदे हो, जानते हो तब भी नहीं बता रहे हो ना? चलते ही अब हम छाने समोसा। इधर कढ़ाई में तेल डाल दीन ही, इधर लाई के रखे ही अब। और गुन्नू के पापा भी बनावत बाटे। हाँ, बताओ, बताओ, झगड़े नहीं मिले, कैसे? देखा आज के जीतत पहले। मामा यार, ज्यादा, ज्यादा मोटाई ज्यादा गई, हथवे ना परत है। चलो, ए, अरे, तो एपा धरा पहले। ई बिना कहा जात कम खा कर। एपा आवा, दहिने कहाँ लेबड़े आवा। हाँ, उ लेबड़िया। हाँ, लेबड़े आवा, ऐसे हम ना जीत पाए। ए हाथे हम कौनो काम ना तो करे। ऐसे हम ना जीत पाऊ। हाँ, इहो बात। एक हाथी बैठा पीना। अरे तो तब तो हथो इहे परे। तब उल्टे परे ना। हाँ, हाँ। यार तोहरी बराबर है मात हो ना फिर। तू तगड़ा है, निपोरा जिन करा, बता, बता हमका। सोचत बाटे हार जाब, यही बिना पहले न। हम खुदे हार जाब, चला। प्रेम के मोटाई की वजह से कितनी दिक्कत होत है। चला मामा, एक, दुई, तीन। तीन। जय बजरंग बली की। काली माई। और तेज, और तेज। प्रेम सरदा पड़ गए रे। ये सब चाहिए था। मूड़ी उड़ी कुछ ना हो, सिर्फ हाथ कल्ला कल्ला होत है। अरे, तब मूड़िए से जांगर लगावत रहे। क्या है मामा? फिर से का कल्ला कल्ला करस है ना। हाथ लड़ाओ, देखी परे कि नहीं। ये तो गिरा जो चट चट से हमारे देर न लागे। चलो। चलो। गिरा ना पाओ तो गिरवाऊ ना दीदी। चलो ठीक है। चलो। उसमें हो ही बात। ये हाथ में कोनो दम ना लागे हमारे। नहीं, ये हाथ तनके दम। हाँ, ये तो चाहिए जब पलट गया हम। हिल जाता है यार। ये जब ना, तो हाथ सीधा हुआ, हमारा सीधा ही है। प्रेम लेबर्ची से लड़ात रहन का अबे तक? ये दहिनी आता है। ये इनका दही। हाँ, ये तो हमरो दहिनी आता है। हाँ, तब वो हार गई। हम बात ना समझते हैं। कौन तो ढीला मार सकते। एक ही। लेबर्ची। हाँ, लेबर्ची हाथ से। हाँ, लेबर्ची है, ये लिखबो करी था मुझे। यही से? हाँ, ये हाथ से खाबो करत हैं लेबर्ची। ये दू परानी लेबर्ची बाटे। हाँ, लेबर्ची ना खाई, हम खाता हूँ। ऐसी कौरो ना। काहे खाना सीधा हाथे खाते तू? अब यार पता ना है काहे, पहले ही हाथे खात रहे। हाँ। फिर दोनों हाथे मार मार सुधारा के भाई। बार देखा, हमेशा अबे लेबड़ा ही झारी थी। ऐसे था ही बस। देखा, बार अबे लेबड़ा ही झारी थी। हाँ। लेबर्ची। अब ना जीते दे प्रेम, चाहे जो नहीं। फिर गोड़वा हमार चल आवा। देखा जाए, आज ये देखा है क्या? ये कितना जीत होगा मामा, ऐसी भला जीत है। तो उल्टा हाथ से क्यों ना जीते? उल्टा हाथ से क्यों ना जीता हो? हाँ, उल्टा हाथ से जंगरे ना लागे। अबे तू सब ये हाथ से कितना मार, हमार ढीले मारत ना बनी हाथ से। हमें हाथ से मार दे, हमरा लगे ढीला चला जाए, वहू जोर से चला। ये हमरा लगे? ये हाथ से। पता ना। ये हाथ से हियाँ हमो ना पार कर पाओ। हमारे तो यार ऐसे के मुँह, देखे। यहाँ देखा। बस, ऐसे जाए। ऐसे कहे बैठे बैठे मार दी। ये लो फिर पार हो गया। हाँ। और मार दे तो हम पार हो गए। तो दहिना बामा काहे कहा बाटे? अरे सुनाते हैं। नहीं, उनका सबके सीन कटत बाटे। प्रेम की गर्मी। यह ठंडी चली गई। भले चली गई, अबकी ठंडी से उबियाई लाग गई रही से। अरे, अब की हाँ, अबकी गर्मी बहुत पड़े। मामा, आम बौरा है कि नहीं? गर्मी तेज पड़े, बारिश फिर कम हो जाती, इहो ध्यान रहे। अबकी ठंडी में एको दाईं बरिसिए ना, हर दाईं ठंडी में देखा, दो चार दिन तो जरूरे होत रहा कोहरा बदरी। ठंडी में अबकी हा हा छो छो से बुनियाने न बस ना। दुआरे के पानी ना बहा के ओके। कतौ। गर्मी तगड़े पड़े, और बारिश ना होई, अब तू देख ले। तब के तो खूब गर्मी पड़ी रही थे। तब के चार ओर महीना गर्मी पड़ी रही थे। 2-3 साल से बरसात ना होती है। कुछ दिन में ऐसे जैसे हियाँ के मानसून रहा तो बम्बई के एक जैसे होइ जाए। जैसे बम्बई में साल के 12 महीना एक जैसे रहत है। और का? वैसे इहों के होइ जाए। बम्बई में खूब फुल ठंडी पड़त रहत ना, खाली चादर ओढ़ा बस। कहो? ना चादर जिन ओढ़ा। और का? हम सबे खुदे रहा ही, देखा है। बम्बई रहा है यार। हाँ। का करे के रहे मामा? 6-7 साल रहा है। बम्बई में? अच्छा। यहीं हम अमिलहना के हमरे मौसी रहत हैं। मौसी खतम होइ गया है, उनके बेटे बेटवा है। का करे थे? अमरूद धंधा करे थे। हमरे नाना रात दिन बम्बई में जाके नारियल पानी काटे के रहा। हाँ, सही कहा था। और जने ही उधर ढेरहिया के हैं। हाँ। अरे यार, जमीन के नाम हमका महादेव नाम, नीक नाम है, वो नहु ये करत हैं। दूर लगावत हैं। नाम है, नीक नाम है। सबको रहा है। पूरा बम्बई ना है, आसनगाँव हम सब रहे थे। 10-12 स्टॉप है बम्बई पहुँचा है। कहो? हुआँ से। बम्बई का आगे रहत रहे हम। पहले। 60 रुपया लागत बम्बई पहुँचे के। मुंबई कैसे लागत है? बम्बई, जैसे इहाँ लागत है ऐसे। बम्बा देवी एक दाँव चला जा, अगर तोहार मन लागत ठीक है, अगर नाहीं तो इसनो बम्बा देवी तीन बार बोलाओ, फिर जे टिक ग, टिक ग, नाहीं तो टिकट ना लेंगे, टिक ना पाओ। मुंबई में? हाँ। तब वो वैसे तो कहते हैं, पहाड़ पे जाता है, बहुत दूर दूर पहाड़ दिखा है। एक पहाड़ ऐसा है, ये ऐसे दिखाई ही कहती, यही कहती हरदम दिखाई तो होगा। ओका ये देखबे कैसे खड़ा बा पाथर। घूमे जाए लायक बाटे ना। मोट है पाथर कैसे। कहो? यही सफेद करना। अब बहुत ऊंचे से जामा बा पाथर, भुइँ से ना है। पहाड़ के ऊपर पहाड़ बना है पत्थर तीनों। कहो? हाँ। तब तो पहाड़ वहाड़ के बीच में घूमे जाए लायक बा। घूमे का रहे घूमे। गरे की सब्जी फरत है। हाँ। सब्जी होती, जनेर की तरह होत, इतनी बड़ी बड़ी, छोटी आलू की तरह। वह जाई, तोड़ तोड़ ले आई, सब्जी बनाई, खावा जाए। ओका पहाड़ी आलू बोलत हैं। पहाड़ी आलू ना आते हैं। हाँ। अरे अपने हियाँ वो सब्जी अब आवे लाग, ओकर नाम ना बता। ए हो, हो, हो। खेसका, खेसका। खेसका। खेसका, खेसका, हाँ, समझ गए। हाँ, खेसका। जैसे कोरोना वायरस के वायरस हो रहा है। हाँ। कोरोना के एक दिन सीजन रहिस है ना? अरे तो, एक दाँव था गंगा माई यहाँ जानता है, गरे नहाए हम शिव पूजन बह गए रहे। हाँ। हम बच गए रहे, शिव पूजन बह गए रहे। हाँ। बच गए। पाए रहे ने 16-17 किलोमीटर दूर पूरी नदी टहर डायल। कहू? हाँ। तो कसारा, चार चक्का से कसारा सब कुछ जात गए हैं। हाँ। वो नदी जो ना कसारा कहीं पार बा, हुआँ उतर के 8-9 किलोमीटर फिर हेरा गा है। तो पत्थरे में घुसुर के अटका रहे हैं। हाँ, मतलब ऐसे फूट फाट गिरा है। यही सब पूरा। होश में ना रहा होंगे ना मामा? ना, बोलत बोलत रहे हैं। बोलत बोलत रहे हैं। मतलब ऐसी जगह अरझा रहन जानता है, वो का कर रहे हैं? कि हुआँ गाँव देश ना रहा। हुआँ पहाड़ है, पहाड़ रहन बस। उनके नसीब अच्छी रहिस है।